आज हम लहास बिछाइ दिया, एक जने के जिंदा छोड़बे न करब, मार डारब पूरा खानदान के, दिया जरावे लायक न रही सारन के इनके। आ जाए तब गाँव भर जानी कि गजोधर पांड़े का चीज हुए। अरे नाहीं पांड़े जी, इतना बड़ा जुलुम न करो भइया, ई हरबा हथियार धइ दियो, तका ठंड दिमाग से सोचो। हाँ हो पांड़े भइया, ई का करे में लपटियान हो यार तू? से तोहरे ऊपर ई सब काम शोभा नाहीं दियत। इतने बड़े परोपकारी आदमी हो तू, अब हरबा हथियार उठाए लेहे बाटो। यका कुल धइका तका हमें बताओ कि समस्या का है। जैसा हमरे सब अब्बे हल कइ जाइत है, घंटा भर नाहीं लागी भइया। तू बिल्कुल एका खट्टी निशा खातिर रहो, हरबा हथियार धइ दो, तेका प्रेम से बताओ कि का भय है। नाहीं काका, हमें रोकव ना, हम बवंडली का पूरा खानदान साफ कइ दिया आज, बिना मडारे हमरे बिल्कुल कल हइये नाहीं है। बवंडली के परिवार दुष्ट हैं, ओका हम जानित है, बहुतै दुष्ट हैं ससुरे, लेकिन ई माछी मार के फांसी लिया तुहैं का काम है? चाहे शेर का सवा शेर मिल जात है, क्यों ना क्यों, तू वहाँ न बाझे जाओ भइया। हमार तो यह कहा भाई, बाकी भाई तू बड़ मनई हुआ, गाँव के जमींदार हुआ, जौन तोहार मन कहे तवन करो। हम जैसे मार डरबो तो तोहरे ऊपर तो कुछ कानून कायदा लागी, तोहार लड़के बच्चे बनिवा हो जइहें भइया, बर्बाद हो जाई सब कीन करतब। यही से हरबा हथियार धइ दियो, तका ठंड दिमाग से सोचो, ओकरे बाद जौन तुहैं करे खोए करो। नाहीं काका, छोड़े भरे के बात हइये नाहीं है। मने बवंडली के मेहरारू हम्मे चढ़ बैठी गजोधर पांड़े का, बहु मार मारिस काका, मार लातन मुकन देहिया भर चूरा कइ देस हमार। हम उन्हें इतना गोली मार देब ना काका कि देहिया में कहूँ जगह न बची जहाँ छेद ना होइ जाए। आज हमरे माथे खून सवार है, रोकब ना, रास्ता से हट जाओ, नाहीं हमरे सही गलत का विचार एकदम हइये नाहीं बाय, कुछ नाहीं है, जे सामने परी तही बोला दिया आज हम। ई तो तोहरे साथे बहुत ज्यादे गलत होइ गए पांड़े जी। जैसा मर्द लोग तो तुहैं मरतै पीटत रहे, अब मेहररुआ चालू कइ दिहिन। यह में नाहीं होए के चाही, थोर बहुत तब इज्जत होहिन का चाही मनई का। छोड़े भरे काम तो नाहीं किहे बाटी वै, लेकिन पांड़े जी जैसे कानून कायदा बहुत ज्यादे सख्त है यह साइड। बुलडोजर चला दियत है घरा दुआरवा पर, कुल एकदम नेस्ता नाबूद कर देत है, माटी मिलाए डारत है। यही से हमार तो यह कहब रहा कि हरबा हथियार धइ के हाथे लाते और लाठी डंडा से काम चलाओ, उ ज्यादे ठीक रही। अरे नाहीं हो चिरौंजी लाल, तू कहाँ से बतुआत हो यार? जैसा ये बतिया तब सही है कि बवंडलिया के मेहररुआ बहपट है, मतलब से ढेर जंगरैती खूब है, दंताड़ा है एकदम छोटा हाथी। लेकिन अब चाहे जवन हुए, आज तक उ गाँव में केहू के मारे पीटे नाहीं रही। सुने में नाहीं आए भइया, ई पांड़े के ऊपर काहे चढ़ धाइसु? एकरे पीछे कुछ न कुछ बात है, जवन पांड़े जी सही बतावत नाहीं बाटे। पहिले सच्चाई जानब जरूरी है, तब एकर फैसला होई कि काहे के मारिन, अब हुए काव चाही। अरे यार, ठंड धरो, ठंड धरो थोड़ा देर, हम आए के बाटेन, हम बताई थे ना कि मामला काव रहा। बहुत नीक किहा तू आए के, तुहैं यहीं लगे वाला और देते यहीं, ओकरे बाद तोरे घर वालन का देखब हम। ना, ना पांड़े, खबरदार है, हो जाओ, अबहीं कुछ करे कौनो जरूरत नाहीं बा। बवंडली आइ गए है, पहिले हकीकत जाना जो कि का भय है, महन गलती केकर है। जब ई फट हो जाई, ओकरे बाद तुहैं टेम दीन जाई, जौन करे के होई तौन कर लिहो। मने कुछ हम खाद थोड़ा खाए बाटेन पांड़े जी, बवंडली नाव है हमार बवंडली, खाली मुड़वा में बरवे भर नाई बा, बाकी बहुत कुछ है, पहुँच पकड़ तो बहुत आगे तक है हमार। ई कौनो मजाक नाई चलत बा कि तू मार देबो हम मर जाब। ई गलतफहमी अपने खोपड़ी से निकाल के बहरे धइ दियो, बराबर मुर्चा लेब हम तोहार। अरे मुर्चा लोहा तू बाद में लिहो, पहिले ई बताओ कि तोहार मेहरारू पांड़े जी का काहे के मारिस, काहे के मारिस हो? जैसे तोहार मेहरारू हुए, तुहैं मारे चाहे काटे, जौन मन कहे तवन करे। उ गौंवा में केहू के भी मार दे, उहो पांड़े का चढ़ी बैठी। ई कौनो मने हँसी खियाल चलत है, आपन मेहरारू नाई संभाल पउतो तू। बाय काका, तू नाई जनते हो वही हकीकत बात। सगरो गलती नहीं पांड़ेन जी का है। हमरे मेहरारू को महन तनिको भर गलती नाई है, यक्कहु रत्ती। बिना गलती के है हमार मेहरारू इनके ऊपर हाथ उठाई, एका हम मनबे नाई करब, कौनो कर्मे नाई मानब। जब बिना गलती के हम्मे आज तक एक्को झापड़ नाई मारिसु, तब इन्हें कैसे मार देई? बिल्कुल माने वाली बात हइये नाई है। बीसन साल होइ गए हमरे बियाहे का। मैं तू बताओ, गाँव में केहू के मारे हुए तो कहो, हैं? केहू के नाई मारत बिना गलती के, कुकुरी बिलारी के नाई मारत, तब मनई कैसे मार देई? केहू के मारिस कि नाई मारिस, ये महान हमार कौनो इंटरेस्ट नाई है। तू खाली इतना बताओ कि आज पांड़े का काहे मारिस है उ? काका, सबेरवा कोहरा बहुत ज्यादा पड़ा रहा, तो हमार मलकिनिया जात रही दिशा मैदान का, बस यह पता नहीं कहाँ से पहुँच गए। वैसे जानो तमाकू मांगत रहे ये, अब मंगते मांगत नकचियरे पहुँच गए काका। ओकर हाथ पकड़िन है कि कान्हे पे हाथ धरिन है, कुछ न कुछ यह किहिन है। काहे से हम रहन दूरे, हम बहुत क्लियर देख नाई पायन है। जैसे अपने मेहरारू का आज तक हम हाथ नाई पकड़ पाएन, कब्बो नाई पकड़ पाएन। बहुतै कोशिश किहन, लेकिन भाई खाते पीते घर के रही और यहूँ को भरपूर खात पियत है, तो ओकरे जंगरा थोड़ा फादिल है काका। हाथ वाथ पकड़ब वो अपन बेइज्जती समझत है। बस न चढ़ बैठी, मार दिस कसि के। यमहन काका हमरे मेहरारू के रत्तियो भर गलती नाई है, ना अब ओकर हाथ पकड़े होते, ओकरे कान्हे पाँव धरे होते और ना वो मारत। का काम रहा यन्हे ओका छेड़े का? हाँ, बताओ हमें का? कहो पांड़े जी, तू बवंडली के दुलहिन के हथवा पकड़ लेहे रहे, तुहूँ गजब मनई ह पांड़े जी। जैसे तोहरे एतना तो बूझ विचार होहिन का चाही कि जब सामने मेहरारू बलिष्ठ है, जंगरइत है, बॉडी बिल्डर है, तो ओकर हाथ गोड़ पकड़े तुहें का काम है भइया? अब पकड़े तो पायो खाए भरे का, यमहन केहू कवन गलती है? और ऊपर से तू हरबा हथियार उठाए बाटे। ई तो गलत बात है पांड़े जी, तोहार जबरदस्ती हुई। ऐसा कैसे मान लिया कि जबरदस्ती हुए? तोहरे सब जबरदस्ती किहे बाटे हमरे साथे। अब राहे से हटि जाओ, बवंडली से निपटे भरे हम अकेला बहुत बाटेन, हम्मे निपटे दियो। तोहरे सब बीच में परबन का कौनो काम नाई है तोहार। आखिर तू ओका छेड़ेव तब तो तुहैं मारिस, तब अब काहे तू बौराहन बाटे हो पांड़े? बा काका, भाई तू पूरा बात जानत नाई हो। ऐसा भिनहवा हम जागेन तब पेटवा थोड़ा गड़बड़ रहा तो भागेन सोझे लोटा वोटा लइके, तब जल्दी जल्दी में चुनौटिया भुलाए गयन। उहै हम लौटा रहन कि जाई चुनौटी लइ लेई घरा से, तब तक इनके मलकिन देखाए पड़ गई। तो हम चीन्ह नाई पान काका, वह ओढ़े बेढ़े जात रही अपन कमरा उमरा, तो हम जानी कि राम पदारथ हुए, वही में हइयो है वह मोट का। तब राम पदारथ का जान के हम कहन कि तका तमाकू खवाओ एक बीरा हो। जैसे अब राम पदारथ से हमार बातचीत है, दोस्ती है, याराना है, यह कहते कहत हम किनारे पहुँच गयन काका। जब तो बोले होत तो हम जान जाइत कि केहू दूसर हुआ, लेकिन उ बोली नाई, बिल्कुल चू नाई किहिस एकदम से। जैसा कन्हवा प हथवा धरन है काका, तुरंत चढ़ बैठी है जैसा बिजुली। अब यही पेटवा बैठ के ऊ हूँचा हमें ऊ मारिस काका, ऊ झापड़। अबहीं तक कनवा सनसनात है हमार। बहु मार मारिस काका, मार झापड़, मार हूँचा, मने आन्हर कइ देस हमें। उ तो मंगरुआ अउ गिरधरिया लौटा रहे, हमें छोड़ाए लिहिन, नाहीं तो आज मारी डारत उ। यह जान लो कि साक्षात जमराज के हाथे से छूट के आए हैं हम। एकर हम बदला लियब काका, भरपूर बदला लियब, बिना मार डारे हमें बिल्कुल संतोष है ये नाहीं, एका जाने रहो। बवंडली, यमहन तोहरे मेहरारू गलती फाजिल डंडियात है। तैसा पांड़े जी वन्है नाई चिन्हिन, ठीक है नाई चिन्हिन, लेकिन वह तब यन्है चिन्हबै किहिन हुए कि ये गउँवा के मनई हुए और पांड़े जी हुए, वन्है इतना मारे का काम रहा? ये कान्हे प हाथ धरिन चाहे हाथ पकड़िन, कुछु किहिन गलतफहमी मा, तो एका दुइ झापड़ मार के छोड़ देती यन्है। अब ई कवन तरीका हुआ कि पेटवा चढ़ लिहिन, मार हूँचा, मार हूँचा यन्है, मने पगलवाए दिहिन सबेरे सबेरे यही ठंडी महिया। एतना नाई भा है काका, ऐसा पेटवा तो हमार गड़बड़ रहबै किहिन, बस वही पेटवा बैठ गए, हाथ के जनी छूट गए पेटवा हमार, वही कच्छवा में होइ गए कुल। कुल लड़कवा वीडियो बनाए लेहे बाटे मंगरुआ उंगरुआ, बहुत ज्यादा गलत भा है हमरे साथे, जेकर हमें बदला चाही, पूरा पूर बदला चाही, बिना बदला लइले हमरे जीव का ठंडक नाई परी। शिव, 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 शिव। न पांड़े जी कच्छवा में कै मारिन, तब बहुत ज्यादा गलत कइ दिहिन है तोहरे मलकिन हो। ई ऐसे बर्दाश्त करे वाली बात नाई है बवंडली, यका खरती पंचायत हुए चाही गाँव में। पूरा पंच परमेश्वर बैठी हैं और जवन कुछ फैसला करिहैं तवन तुहैं माने के परी। वाह काका, ऊ थोड़ा रिसही परी रही सबेरवा सबेरवा। यतना पगलियट नाई है, थोड़ बहुत बुद्धिया वकरिया बाय, लेकिन वही रिसिया के नाते यन्है ऊ मार दिहिस है थोड़ा जाए दे। असल में हमार भैंसिया जौन है काका, वका हम बड़े सबेरवा दुहित है। वह भैंसिया दुहे जात रहे जब हमरे मलकिन निकरी हैं घरा से। उनसे हम कहेन कि पड़ियवा बाँध दियो खैंच के, हम भैंसिया दुहि लेई। तो जौन पड़ियवा है हमार काका, ऊ 8-9 महीना का, ऊ दुधवा थोड़ा फादिल पियाए देहे हन, वका जंगरइत ढेर है। तब ऊ अन्हा खैंच लइ गए काका, बिगहन घेर्राइस हमरे मलकिन का। यही नाते वह रिसही बहुत परी रही। हमहू दुइ झापड़ मारे नहा जाए के पहिले। अब वही बीचे में पांड़े पहुँच गए। वही रिसिया के नाते इनके ऊपर ऊ बिफर गए, उन्हें मार पीट दिहिस ढेर। नाई ऐसा केहू नाई मारत पीटत काका। यही से हमार निवेदन यह रहा कि तका पंचायत वंचायत वाला झमेला न पलते तो बड़ा नीक रहा। वैसे मेहरारू बात हुए कहाँ पंचायत में ओका घसीटबो। और थोड़ा मोट बुद्धि के बा हमार मेहररुआ। अब वह केहू बोल दिया ढेर ना बर्दाश्त कर पावे, वहू केहू धौंज दिया धई के, तब दूसर दूसर मामला चले लागी काका। तुहू हमें कुछ मोटा बुद्धि देखाए पड़त बाटे। मने बरवक सथवा सथवा तोहार अकिलिया झरि गए बा का? पांड़े का मारिस है, पांड़े कौनो हलुकहार मनई हुए, एका खट्टी पंचायत होई, हर हाल में होई। नाहीं काका, हमार कहे के मतलब ई नाहीं है। जैसे पांड़े जी का मार देबे के है बाय, अब कुछ वापस तब लौटी नाहीं, तब जवन कुछ ये कहैं, तवन इन्हें हम देइत है, 10, 20, 50 हजार तक दिए के तैयार बाटेन। ई मामला बहुत ज्यादा हाईलाइट न करो काका। मेहरारू हरारू बात ही है, अब अबहीं लड़कन का बियाह हमरे नाई भय बात, तमाम बेइज्जती होइ जाई इलाका भरे महिया। यही से ये मामला यहीं हल होइ जाई, तब ज्यादा ठीक रही। ए बवंडरी, ये आलतू फालतू बात कहीं न केहू का बताए के है। तोहार औकात का है हमें 10, 20, 50 हजार दिए का हो, हैं? जितना तोहार कुल अगवारा पिछवारा खेत बारी है ना, उतने में पांड़े खाली झाड़े फिरत हैं। 10, 20, 50 हजार हमें दिया है, यानी कई औकात होइ गए है हमें खरीद लिए के। तोहरे यस 10, 20 बवंडली का पांड़े जेबिया में धरिया टहरा करत हैं हरदम। हम एका न मानब, न मानब, न मानब, कौनो कर्मे न मानब। जरूरत पड़ी तो कोर्ट कचहरी में जा मुकदमा लिखाई एका खातिर। नाहीं हो पांड़े जी, हमरे कहे की मतलब है कि तू यह बात का अदरवाइज न लियो, अन्यथा लेबे न करो एकदम से। जैसा यनका मेहररुआ जब तोहरे ऊपरा चढ़ बैठी रही, तब कुछ न कुछ तो तुहें सकून मिलबे किहिस होई। जैसा खरबूजा चाकू गिरे, चाहे चाकू खरबूजा गिरे, कटाई तो खरबूजा का है, हर हाल में वही का कटाई है। बिहाय कुल मान के संतुअख कइ लिया हो। और जवन चुआ चपियट लाग है ना, ओका खट्टी लाख 50 हजार डड़ाही भरे के तैयार बाटे बवंडली। अपने मुँहे कहत बाटे, कौनो मुँह में आड़े बोलते के बात थोड़ा हुए, तब यका जतनै फैलैबो भैया, वतनै तोहरो बेइज्जतिया होई। जैसे जहाँ तक जाई बात, तहाँ तक सब यह तो जानी कि गजोधर पांड़े का एक ठो मेहरारू मार दिहिस है। फैलाए वैलाए कौनो फायदा नाहीं बाय, यका यहीं खतम कइ देहे, ज्यादा फायदा में रहबो तू। भाई हमार तो यह कहब है, बाकी तोहार मर्जी। हाँ पांड़े जी, ऐसे गाँव के बात ही हुआ, अब चौकी के बात चौका पर नाहीं ले जाए के चाही, खतम कइ देहे, ज्यादा लाभ है। अब जैसे ना संतुअख हुआ तुहें, तो चार छह झापड़ मार लियो, बवंडली समनवा तो खड़ा बाटे, कुछु नाहीं कहिहैं, हम कहे जाइत है यहीं। अरे कवन बात करत बाटे हो काका, मने इनके चार छह झापड़ खाए के हम उठे लायक रह जाब? हलुक मनई थोड़ा बाटे काका ये। तोहे मामला खतम करे के कि नाहीं खतम करे के? चुप्पे ठाड़ रहो, जहाँ ठाड़ रहो। जवन हमरे सब करित बा, तौनन तू ज्यादा फायदा में हो। चार छह झापड़ मार लिए हैं, अब यही मामला हो जाई खतम, नाहीं तो बहुत दूर तक जाई। हाँ पांड़े जी, देख लो, बवंडली तैयार बाटे। जैसे तुहें जो ढेर बेइज्जती का फीलिंग आवत हुए, तो चार छह आठ झापड़ मार लियो खींच खींच, नहीं थोड़ा बेइज्जतिया कम होइ जाए तोहार। अब बाकी भाई मेहरारू के मसला हुए, का संतोष है, कइ देहे लाभ है। हमरे सब अपन संभाल लीन जाई। वैसे तो ई बराबर नाहीं होई काका, काहे से इनका मेहरारू हम्मे मारे बाय, लेकिन अब तोहरे सब बुजुर्ग मनई हुआ गाँव का, कहत बाटे तो का इनकारव नाहीं करब। आओ यहाँ रहो बवंडली, यहाँ रहो, तुम्हें पहले दबा कूटी, ओकरे बाद तब हमरे जीव का थोड़ा ठंडक मिलाए। ये तो रास्ता में नाहीं हो, हद भय नहीं के, जा यहीं खंतिया महिया धई के कूट दिया, नहीं नीक के, ओकरे बाद चलाओ शांति से। हाँ, लेकिन हथियार यहीं धई के तब जाओ। अरे रुकाओ, इतना जल्दी फैसला कैसे कह देत बाटे तोहरे लोग, हाँ? मने हमरे पाड़े का मारी न, कौनो मामूली बात थोड़ा है। हम एकर बदला लेब, भरपूर बदला लेब। हम बिना वन्हे काड़े मनबे न करब कौनो कीमत पर। तोहरे सब ई कानून न बताओ, जानो? मने देखत हूँ मन फाला, इतना बुरा हमें मारिन है कि कच्छवा में हमार पैर छूट गए। गाँव का लड़के कुल फोटो खींच लिहिन, वीडियो बना लिहिन, उ फेसबुक पर चले के शुरू होइ गए है। ओकरे बाद ये सब कहत है कि बवंडली का चार छह झापड़ मार के छोड़ दे। अब तू ही देखो। नहीं, नहीं पांड़े जी, तू चिंता न करो, हम आइ गए बाटन मैदान में। अब इनके सबका हम इज्जत उतारे लिए थे, अब जहाँ वो भेटाई गई हरामजादा, उनका तो वो हाल करब कि मने तुमसे कावे कह देई। अरे नाही मन फैला भौजी, यह मेर ना करब, जैसा यक्कै ठू हमरे मेहरारू बाय, और थोड़ा मन बढ़ी है, और जंगरो ओकरे फादिल है, अब गलती से होइ गई कुल, जानबूझ के नाही भय है भौजी, माफ कर दियो, कहो तोहार गोड़ पकड़ लिया, माफ कर दियो। मने तोहरे यक्कै मेहरारू है तो हमरे चार छह आदमी थोड़ा है, हाँ? चलो सब बहुत बहुत भाग जाओ आँखी के सामने से। हम अब इंतजार करी थे, जहाँ देखाई पड़ गई चल फिरा, वन्हे घेराए घेराए मारब। जतना हमरे पांड़े जी के बदनामी भय है, ओकर दुगुना बदनामी कइ के तबे हमार जीव मानी। अब मन फैला, ई तो गलत बात है ना। जैसे तू तो बहुतै मारत ही पांड़े का ना, हर हफ्तवै कूटत ही अन्है। तब बहुत जने वीडियो फोटो निकारत हैं, तमाम फेसबुक पर परा बाय, वहू मा तब इनका बेइज्जतिये हुअत है। मैं कुछ इज्जत थोड़ा बाढ़त है। तू तिसरिया मारत रह्यो, वहू एक दिन यही महिया हाथ साफ कइ लिहिन बहती गंगा मा। तब एका खरती माफ कइ दियो। हमार तब यह मानब है भाई, अब बाकी तोहार मर्जी। हे चिरौंजी भैया, ई फालतू बात कही न केहू का बताई, बरगलावे के कोशिश तो करबे न किहो तू हमें। आपन मेहरारू मारत है त मनई का सम्मान बाढ़त है। दुनिया ई जानत है कि मेहरारू के मारपीट खात है, सम्मान करत है, ओकरे कहे में रहत है। दूसरे के मेहरारू काहे के मारे भाई? हैं? चले है तू हमें बात बतावे बिना मतलब वाली, बीचे से हट जाओ, हम केहू के देखा नाहीं चाहित। हम मारी चाहे पीस के पी लेई, केउ तीसर काहे के मारे हमरे पाड़े का? अब बतिया तो खैर तोहरौ ठीक बा, जैसे आपन मेहरारू मारत है तब इज्जत सम्मान में थोड़े बढ़ोतरी होत है। दुनिया जानत है कि सोझ शरीफ मनई है, मेहरारू के मार वार खाए लेत है मौका परे पर, लेकिन ई दूसरे के मेहरारू जब हाथ उठाए देत है तब बड़ा बेइज्जती होत है। तबे जानत है कुछ ना कुछ कहिन होई, छेड़िन होई, बदतमीजी किहिन होई, तबे मारिस है। तो ई बात बर्दाश्त करे वाली तो नाहीं है, हमरा यह मानब है। बाकी अब जैसे गाँव के बात हुआ, एका छोड़िन देहे ठीक है। तोहरे सब बीचे से हट जाओ, हमें फालतू ज्ञान नाहीं चाही। हम जब निपट सुलझ लिया, जरूरत पड़ी तब तुहाँ सबका बुलावा जाई। जाओ यहाँ से, जाओ, जाओ जल्दी। पांड़े जी, तू हमरे पीछे आइ जा, हम चलित है, देखित है कितनी बड़ी बादर रान आवे बाटी। बवंडली भैया, अब तू हसे जाओ, तत्काल निकरो और जाओ, अगर अपने मेहरारू के बचत में कुछ कह पाओ तो भाई ओका कह डारो, नहीं बाद में पछताए क होइ जाई कि कुछ कह नहीं पायन है। अब बाकी भाई, अब हमें लागत है कि मामला गढ़ाई जाई। हम चाहित है कि गढ़ाई जाए, खूब नीक के गढ़ाई जाए। मने अब पांड़े का मार के आन्हर कर दिया, कौनो मामूली बात है। अब तोहरे सब जाओ।